अरे, आजकल के एकदम प्रचार होइ गवा बाटे। अरे, हे सड़िया ब्लू कलर के कितना अच्छा लागत है, लेकिन एकर रेटवा कितना? अरे मोरी माई रे, 1099 रुपये के। अरे, हमरे दहिजरा का नतिये कमात होते त आज हम ऑनलाइन साड़ी मंगाए के पहिर ओहिर के अपने पास पड़ोसी के हम जराइत ऐसे देख के। लेकिन का करी, कुछ और देख लेत ही सस्ता चीज। अरे मोरी माई रे, कान के झुमका 399 रुपया का है। अरे मोबाइलवा में काव देखत हू? आई गया घूम टहर के, और तोहई काम धंधा नाई बाटे। गली गली छुछुआए खोए खाए लेबा अढ़ैया भे, चला जाबा गाँव देश में टहरे भी दे। एको बार खबर रहत है कि घरे खबर लई लेवा करी। सुनबू पहिले? हाँ, तो सुनावा, जिंदगी में सुनौते त हा, काव करे यहाँ? पहले पानी ले आओ, पियास लगी भी बड़ी दूर से आवत है। हम जहर दे देबै, खाए लिहे मर जाबा तू। अरे बाप रे, तोहन विदेश कमात धमात ही ने, अब यहाँ महंगाई में नाई अटत, का करी? काव कमाया धमाया इतना दिन है, बतावा तू हमें। एक काम करे। हाँ। पहले पानी ले आओ, दिमाग ठंडा होए तब बतियाई। कतौ से पहुँचे के बाद मने पानी दाना दे जात, नहीं त पर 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 चालू कर देबू सुनावई। अरे त गउँवा देसवा में घूमत रहा त नाई पानी दाना पउते हैं, वहीं खाए अढ़ैया भर सोए लेवा करा, वहीं हगत मूतत पड़ा रहा करा, का चलावत घरा, हमार सकल देखै भी दे, सकल कभऊ हमार नाई देखे रहा का तू? अच्छा सुने, एक काम कर। नाही, सुनावा। सुना पहले। सुनावा पहले। तू आँख मून, तोहे कौनो चीज हम देबई। जिंदगी भर त आँख मून मून के हमका गोलगप्पा, चूड़ा, लाई कुल इहे त देहे रहा, कभऊ और कुछ देहे रहा? हरदम खाइन खाए पे जीव लगा रहत, ना हाथ एक जीभ भई बे। हाँ, जीभ भई बाटे। जब देखा खाइन, आँख मून पहले बताई। आँख मून त का देबे तू हमें? पहले आँख मून तब ने से बताई ना जाते, पहले आँख मून तब देते ही ना। चला आँख मूनत ही, देखित काव लेके आई आज हीरा मोती गढ़ाई के। अरे हीरा मोती से ज्यादा कीमती बाटे, पहले हाथ अच्छा देखा पास कितना हीरा मोती गढ़ाई के लेके आई है। अरे कान के झुमकी। उहउ 24 कैरेट का है, 2 तोला पूरा बा। अरे मने तू कितना नीक है। नीक तो बटबे की है, लेकिन तू समझिन नाई पाऊ, बस जवन है चालू कर देबू, पर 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 चलुए रहबू। अरे तोहई हम समझ नाई पा रहे, इतना तू हमसे प्यार करत है। काने के झुमकी अहू आयरन वाला, देखा कितना नीक लागत है। ऐसे पूरे पड़ोस में केहू कितना महंगा, जितना के सब पूरा गहना है उतना एक ही बाई जान ले। बहुत नगद लागत बाटे। तू अच्छा बैठा रहा, घर रखावत ला, हम रच के देरी में आवत ही। ला मोबाइल रखावत रहा, कतौ जाया जिन। हम जानत ही मेहरारू का आदत ने, अब बिना 10 जने के देखाए कहा पेटे के पानी हजम हो जाए ने, तो मुश्किले बे। ऐसे स्वभाव ही औरते के होत है। एक जने हन खाली घूमस, उन्हें फुर्सत नाय मिलतई, हैं? चल देई ही गली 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 नाचई। कई दिने से कहत ही चावल खरीद के धई ले, चावल खरीद के धई ले, 1 किलो, 2 किलो, 1 किलो, 2 किलो लइके आवत हन। न साग न ओकर संगे न सब्जी, कहत हन खाली चटनी पीसा अउ भात खा। बतावा, हमार शरीर चटनी भात से चले? अपने नैहरे इतना बढ़िया बढ़िया मटर पनीर अउ का जनी का का कुल इतना बढ़िया बढ़िया बोरना बनाए, हम खाबे करी, नखरा देखाई अलग, हम ना खाब, हम ना खाब। आज जाके हमें कुल याद आवता, इतना नखरा ना देखाई होई त आज चटनी भात ना खाए के मिलता। अरे छोटका यहू, कहाँ यहू? देखात ना यहू। ये माई लोग है ना, आई जाई मुँह उठाए का जनी का। हाँ। अरे छोटका, कैसे यहू हो? हम ठीक है बहिनी। अच्छा, और के साथ चटनी भात बनबू का? नाही, पीस के धरत ही, वो हाथे पे लेप लगाउब, करिया ढेर होई गए है ना, हमके एक पीस पास के लगा लेब, रच के गोर होई जाई। हाँ, तो लेकिन मरचवा थोड़ा कम बाटे। अच्छा, बता, चटनी मनी पीसत केथा बिना, खाए बिना, मुँह पे लगावे बिना? हाँ, तो कहाँ तार मन से धोई कमाता है, जौन खा तू। पनीर वो लायक होता ना, ते माई मुँह उठाए के ऐसे ना बोल देती। और तब दीदी? और ठीक बा, बड़ा खुश दिखाता हो दीदी तू। अरे, आज जानता हूँ? हाँ। का? मेरे ढकेलू के पापा ना, हाँ। हमें एक सरप्राइज दिए हैं। का फिर से लोड होई गयो का? तो यार, ऐसे गलती फलत सोचत रहा तू, कभू कभू माइंड और ऊपर उठावा करा। छोटका। का दीदी? हमरे ढकेलू के पापा ना, हाँ। एक ही सरप्राइज दिए हैं। उहे आई होए सरप्राइज। तू हमेशा यही गलत सलत सोचत बस कराए, ऑपरेशन करवाए ले, चार ठे निकार दे हो, मार नाक चुआए, कौनो वही गली घुसत हैं, कौनो वो गली से निकलत हैं, कौनो गोबर उठावत हैं, कौनो का करत हैं। बस कराए, सेवा पालन करब जरूरी है, पढ़ाई लिखाई, आजकल का इतनी महंगाई, कुल होवाए होवाए कई देबू, छिटकाई देबू। अच्छा, एक बात बतावा। उन्नक शिक्षा जरूरी है। हो। सुना, पहले एक ही बात बतावा, हमका का समझ ले हो, कुकुर समझ ले हो? काहे? हैं? काहे? नहीं तो हमेशा ढकेलत रही, ऐसे निकालत रही। नहीं, तीन चार दइया ऐसे मुँह बाई खुशखबरी लेके आए हो तो हमके का पता भैया फिर लोड होई हो। कबहूँ कबहूँ रच के अच्छा सोच लेवा करा। अब ऐसे अच्छी बात का हो सका? तू जई दई आई हो, दाँची यार खुशखबरी लेके आओ, हम सोची वही फिर है। बतावा तब। अच्छा छोटका, आँख मुना रच के। एक चीज दिखाई तो है। कहूँ पिछली दाईं नाहीं हुरिया के न भगबू? नाही, नाही। अब ए दाईं मार के भागू न, संगे लोढ़ा ले, ऐसे एक दाईं मारब नकुरी पचक जाए तोहार। हाँ, तू नुकुर यही देखबू हमार। हाँ। आँख मुना रच के। आँख खोला। हमरे ढकेलू के पापा बनवाए हैं 3 लाख में। अरे मोर माई, उल्टी जिन कई के, अरे मोर माई रे। सोने का? अरे तो है का जनत, और आराम से पकड़ा भाई रच के, कहूँ आँखी देखे ना आयु, समझ ना पाउबू तू, गिल्टी सिल्टी समझबू। सोने का है? हाँ, सोने का है, देख ला। हे, बहुत वजन बा यार। 3 लाख का है। 3 लाख? और का, तोरे हार्ट अटैक ना आए भाई, मर जाबू तो हमहिन एकदम पकड़ी जाबे, तो हमहिन धई कचरी जाब बढ़िया से। अरे मोरी माई रे, 3 लाख कहाँ से पान, चोरी ओरी करेन का? अरे, ऐसे कहा तो हमार चोर हन का ढकेलू के पापा? ना, इतना दिन इलट गिलट पहिन टहरत रहो, अचानक सोने का, ये हम पूछत हई। इतना दिन से कमाई कमाई का करेन, रखत रहेन कि इकट्ठा ही देब सरप्राइज में। अच्छा, देखा हमरे ऊपर कैसन लागत। अच्छा, अच्छा, जा, जा, देख। अरे नहीं भाई, जूठ मीठ जिन करा, हमका पूजा उजा करे के बाटे ने, एका हम पहिरबे अपने भैया के पूजा जब करब तब। देखा, अच्छा लागत ना छोटका? हाँ, तोहरे कबहूँ अटबई न करे, कब देही तोहे। सही कहत हऊ, दिन हमार खराब बा, न बोल ल जौन बोले के होए। तो चटनी भात आज चले उहै, रोज चलत होए, आज का चले? ना छोटका? ज्यादा जिन बोला करा, जानू न्याय। हमरो कल्लू के पापा लिया के एक दिन सोने का हार लिया के दे दे, हार फेंक के मुँह मारा, मुँह फाट जाए तो। देखू। सुपवा बोले बोलल, चलनिया बोले, जेकरे 72 छेद, खाए कटतई ना, पहिरावत हईन हार। पहिर ला, दे देही तोहरे भाई के पापा, ले ला। पहिनत त हइये एक दिना, कुकुरिये। देखा, हरामजादी सोने का झुमका बनवा के लेके आए से, और ऊपर से हमें देखा के जरावत बा, ताकि हम जर के राख हो जाई। एक बैग के लिए हमारा ऐसा लगा हार्ट हमरे मुँहवा में आ जाए। आवे नदी गाड़ू कल्लू के पापा, चटनी भात गई बाढ़ में। आवे नदी गाड़ू, आज इनकर हम मुँह कूचे कह देब, हम के लियाए के तो कुछ, हाँ। आज पड़ोस बताओ, पहिन पहिन झमकावत हईन, देखावत हईन। हम इलट गिलट के पहिन पहिन बतावा, जब से हम बियाहे के उतरी यही सोने खाली लइ गए रहन दिखावटी दिखावे बिना कि हाँ, हमरे यहाँ से इतना इतना चढ़ा बा। गाँव देश सब एकदम खुश, अरे एकरी फलनवा कितना इतना गहना चढ़ा बा। ई ना जानत हन कि उधारी लियाए लियाए कुल चढ़ाए रहन हैं। हट रे तहूँ, एक तो वैसे खोपड़ी खराब बा, इन्हने और आई आई चरत हईन। रेस लगवाबू ना, कुकर में धइ बंद करके सीटी मार देब, दष्ट नहीं ते। आवे कल्लू के पापा, आज यहीं इनकर हम हुरमत उतारब, कह देब ममऊ के लियाए के दे, नहीं तो हम चली जाब नैहरे। अरे झकोरा मारे झुलानी साड़ी लहराई हो। भौजी? का हो देवर? ए, कहाँ हर से लौटत हऊ? अरे गई रहे कल्लू के मम्मी से मिले रच के, काम रहा। कलुआ के माई से मिले गई रहू? हाँ। कवन काम रहा? अरे वैसे रच के काम रहा। जा चटनी भात बने के रखे ही, जा खाई आवा। ठीक, ठीक, जात ही, जात ही। ए माई गई रहीन कलुआ के माई के लगे, जरूर, जरूर कुछ न कुछ आगी लगाई के आई होइहीं। चली देखी बुताई। नहीं बहुरुआ अबे तक आए ना, कजनी का करे लगा। जिंदगी हो ए, अबे तक पिसते हो? तोहर ही लोग तो मारा मने दांत झरी जाए ना, ग्याड़ू नहीं ते। का भरे? कितना दिन रोवत है, कुछ बताऊ बे? अरे तो तंग बीमार हो, बताओ, चली दवाई दर्पण दवाई। कल्लू बाबा, हमें आज बहुत तकलीफ, इतना तकलीफ बा, इहाँ तकलीफ बा, इहाँ, इहाँ। आ, कवा रड़वा भतरा गाड़ी देहेस रे हमरा मेहरी के तकलीफ। अच्छा। हाँ? सबसे ज्यादा तकलीफ तो हम तोसे बाई, भगवान का बताई, हम बियाह कई के बहुत पछतात हई। अरे भा का, कुछ बताऊ बे? जब से बियाह के उतरे, तब से चटनी भात खात खात हम एकदम कल्लो होइ गए। देखा त चटनी की नहीं। ओ पगली, तोहार दिन अच्छा, तू चटनी भात खाइ लेत हू, और सब तो जान सूखा भात ही खात हैं। सही बात कहा, तू सबके घर में जा जा झांकत है ना। आ झांकत ना है, टुनटुन के लगे गा रहे, देखत है सोखई नून भात खात रहेन। उ तो तोहे देख के नून भात वो सब खाए लागत हैं, ताकि जात है ना इतना बड़ा जीभ लटका दे, "का बनाए भैया? आए लइया रच के हमहू खाई ली।" एकरे नाते रच के चालाक बनो चालाक। हम तो बलबुद्धि आदमी से एकदम परेशान हो चुकी है। अच्छा छोड़ जाए दे, काहे तई रोवत है, कुछ बताऊ बे? आ ढकेलुए के माई आई रही। वाह देख, आग लगाई गई बा। आ? जवन बड़ा बड़ा झुमका बनवाए रही, काने के खूब मोट मोट। और सुनबा, हम हथवा में रच के देखे लागत, कहते, "अरे आराम से, टूट जाए, सोने खाई।" हमरा पता न कहिया किस्मत बा, कहिया फूटे, कहिया सही होई, कि हमहू काने के झुमका पनिया गिलट मिलट पहिन के जिंदगी नरक होई गे बाबा। ए तो पगली यार, ओकर मनसेधू सफाई कर्मी में रहा, कहाँ से इतना कमाई लगाऊ? अरे ऊपरे कमाई होत रही हो, बचाए बचाए तहिया तहिया रखत रहा, अचानक गवा इतना बड़ा झुमका उठवाई लियस, जान ला हमरे सामने लेके आइन न, हमार करेजा जर के एकदम राख होई गे, पर हम सामने बंदी से कुछ बोल ही नहीं पाए कल्लू पापा। ऐसन बात बा, तब एक काम कर, तुहू के झुमका चाहे? हाँ कल्लू पापा, तू हमें झुमका, तू हमें लिया के दे देबे ना, तू नूनो रोटी खियउबा, हम खाए के परी रहा। पर वो जैसे हमें बोल के गए ना, हमहू पहना पहना ऐसे लहराए लहरा झटक झटक देखाओ कि देखा। तो सुनबे? सुना, तोहरे ढकेलुआ के पापा से हमार कलुआ के पापा खराब हैं का? ओके ताना मार के आओ ओकरे मुहारे पे और तोहरे संगे। तो सुनबे? का? तो तोर झुमकवा तो बनवाए देबे। त ताना मार मार त हमार एक किडनी खुदई फेल कई दे है। का एक किडनी बची, उहो बेच के तोके झुमका देई? नहीं कल्लू पापा, पर ओकरे झुमकवा के डिजाइन में बहुत मस्त रहा, सही बताई, एकदम सेम वैसे ही बनवाया झुमका हमें। सेम झुमका पहिनबे? हाँ, अगर झुमका न बनवाबा, हम बतावत है, चटनी खाता ही इतना दिन से हम चुपचाप बैठे चली जाब नैहर, जिंदगी में कबो लौट के आउब ना। हाँ, त नैहर जिन जो, एक काम कर, सुन। हाँ। चल देखी कौने डिजाइन के ओकर झुमका बा। न देखाइस तब? अरे कैसे न देखाई, तू चला तो पहले हमरे संगे। सुना, तोहारो से बनत है ना? हाँ। तोहाई बोला, हम ना बोलब, नहीं तो कहीं देखा भतार लिया के आई गई। नहीं तो जुन बोलू, तू खड़ी रहू, बाकी हम बतियाब ओसे देखब। और हमें इतना कुल बोल के गइन, हमें देवउबा पक्का ना? अरे देवाउब कहा तही ना, चल तो चल। अब कसम मत खियो, हम आपन कसम खाई लेत ही, तोके देवाउब, चल। पक्का ना? हाँ, हम मान ला, हम मर जाब तो दूसर हेर ले, चल। नहीं, अगर झुमका ना देवाए तो आपन एक किडनी बेच दिए, तब हमें झुमका देवाए ओके, ताकि हम ओकर मुँह पे जवाब दे सकी। हाँ, हाँ, सही कहा, तू एक किडनी बेच देब, हम नाश हो जाब, मर जी जा, दूसर तैयार है यहाँ। चला। हट्टा कट्टा है, एक पे जी लेबे। चला। एक खनी तो वैसे ही खाए ना आए हो ताना मार के। चला। चला देखी कौने डिजाइन के लेहे हैं। आओ तब चटनी पीसब, चला। हाँ, चला, भूख तो वैसे ही मरी हमार, चला। चला, आवा। चला देखत ही। चला, चला। बुलावा। ढकेलू कम्मा। जोर से बुलावा। ए ढकेलू कम्मा। का हकड़त हा? अरे आवा भौजी। हाँ, बतावा। और हाल चाल ठीक बा? ठीक बाटे। और एहन बिचन मजे के सोझियाई गयो भौजी। ए, जथा बिना आई है, ओके पूछबा कि हाल चाल पूछे बैठा है? भूल गए, भूल गए रे। नहीं तो पूछ ना। भौजाई देखे के बाद में। बरबरात है ने? कुछ नहीं भौजी, कहा तही। हाँ। ढकेलू के पापा के पगार आई का? हाँ, वो पैसा गोलियाए गोलियाए रखे रहे ना। अच्छा, अच्छा, तो भौजी रस्तवा में मिली रहू तो नाई बताऊ कि ढकेलुआ के पापा हमें झुमका देहे हैं। अरे हम कहे दीदी के रच के देखाई दे, तू तो कमात धमात हइये ना, यह का उनकर शौक। सही बात, सही बात, दीदी के रच के देखाई के लूकी लगाई दे, मनसेधू क ढोकरे चढ़ी हैं। हाँ। एक काम करे, अच्छी आपन झुमकवा देखाऊ तू रच के मैं। अच्छा, झुमको देखे आई। हाँ, हाँ, रची लई आवा देखी ते। हाल चाल जिन पूछा कर, मारा बत्ती से झर जाए। का करी, अब तू लड़त हू त कम से कम कतौ तो हम सही सलामत रही। बतावत हूँ। या देखा था भैया। देखी रची भौजी ते। अरे, आवाज छुआ ना, टूट हाँ, हाँ। No, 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 no. देखा, ऐसे चाहे हमें, और ऐसे मोटवार रहे, चले तब आऊ। औकात तो बतबई नहीं की है। निक बा, निक बा। बतावा ला, रोल गोल के झुमका लेके तू कहत हऊ सोने के झुमका हवे? अरे, ये ऐसन कैसन कहत है? रोल गोल देखात बाटे मैं। अरे पागल, हम ले चलब विकास सोनार खिया, सीधे ऐसे कहीं एक आँखी से देख के कहीं कि रोल गोल है। रोल गोल पहिन के बतावे। देखी। कहत नहीं मनसेधू हमार लिया झुमका सोने के। आ पगली, पाँचों पैसा के झुमका तो नाहीं बी। है बाबू, सोना नाहीं है? दत पगली, लो क्वालिटी के हवई, बतावई, रोल गोल हवई, सोना कहत ही हवई। हला दे दे। हला ले बहिनी। इनके चक्कर में मरने मनसेधू के इतना डांट दे, बच गए, लोड़ा से मुँह तोड़ दे उनका। का भौजी, तू से कम से कम हाउ ओके बढ़िया से देख निरेख लेवा करे, कतौ ओनारे सोनारे खिया दिखाई देवा करे, हैं? का हो, अब बोला। का बोली? तब तक कहाँ देखा, सोने कितना बड़ा बड़ा लइके आई यही, हमें पता न का का बोली नहीं है। हाँ, उहे कहत है, काहे बोलू हो? तू बोला। दीदी, अच्छा, ई बतावा, तोहार मनसेधू बड़ा जानकार बाटे क्या? अरे, जानकार ना, तू देखाए, अगर सोनार अगर कहि दे सोना हवे, तो हम अपने पिसाबी से मोछ मुड़वाई देब। अरे, अरे, देखा, सोने अरे, बता, बता, ई पगली। ऊ बताए, तोहे बहकावत हैं दीदी हो। बहकावत ना है पगली, तोके अपने मनसेधू के ऊपर भरोसा बा कि दूसरे के मेहरारू के ऊपर? ना, हमें अपने मनसेधू के ऊपर भरोसा बा। तब भरोसा तो तोहार सोना हवे, तू पहिर के चमका। ऐसे। ओइसे एमे चमकियो कम बा बाबू। ए पगली, लो क्वालिटी के सोना पहिने हैं, कहत हन कि यस नहीं तस। दीदी, हाँ। देवावे के मन नहीं ना, अटता ही नहीं ना। अच्छा, अरे जा तू पहिनी, जा, पहिने हो झमकावा खूब मछली शहर जौनपुर तक। चल, चल रे, तोके हम पेवर सोना देवावत है, चल। हाँ। ए, देखो तो गिलटो वाला गिरा जात बा। अरे कुल गिराए दे, ये खोल दे। ई चाहत बा ना कि ई उतरे, अब सोने के जाए का। तब का, चल हम तोके पहनावत है, तो पूरा यूपी घूमे पहिर के। हाँ, आरिन हमरे मेहरारू मनसेधू में झगड़ा लगावे, तब तो कहे, "एता बड़ा, एता बड़ा।" एता बड़ा, एता बड़ा। उ तो जितना बड़ा, उ तो देख लिया हम। हमरे कल लोग पापा ना रहा होते ना, हमरे जान से पता न चलत है, गिलट पहने था इनके सोना। पहनाए देब कलुआ के माई के ऊपर से नीचे तक तो जरिया, जरिया। जरिया बू। चल, चल। चल, कलुआ। चल। आए हैं, झगड़ा लगा हुआ है। ए नदी ग्याड़ू हमका गिलटेक देवाई दिहन। अगर आइ न होते कलुआ के पापा, त हमका पता न चलता है। आज इनका गोबर खानू के हम बताई थे। हेलो, अरे दहिजू रुकनाती मर गया है का? का बा? तू हमका गिलटेक देवाई के कहत रहा 24 कैरेट के सोना लेके आई यही दहिजू रुकनाती। आज तू घरे ना तो आज तोहका हम ना इसे नसबंदी करा दे नदी गाड़ू। आवा तू पहिले। अब का करी, मूड़ा चढ़ के मकरम मचा रहा, का करी? हाँ, मकरम मचा रहे नदी गाड़ू तू। आवा तोहे ना ही घरे खन के गोड़ दे भाई। अब बंद करब हम, वही रहा, हम जात है दूसर हेर लेब। जा हेर ला, हेरवाई लगी बेटे। आवा तोहका त मोच कचरी डालब लाते न लाते।